हाय माई, हाय। का रे? अरे हम कहत हई हाय। माँ तबियत ठीक ना है भाई, बियाह कराओ ओकर। केकर? ई पोतवा का है। अरे उही के बियाह के चक्कर में दौड़त हई हम। और तो तोके बतावत ही, कहत ही हाय माई हाय, ऐसे कर, हाथ उठाई के ऐसे कर, हाय। हाय। अरे ना हाय। हाय। अरे मैं आ गई है बिहान चार ठे मनई, तो मैं हाय हुई करे कोई कैसे करबी, पहले तोके बताई देई ना, दो चार दिन पहले। यार देख हमरी करी। हाय। बियाहवा कइ देई? हाँ भैया, बियाहवा कइ जाए। ऐसन करने? हाँ। ई जितना कुल पहिरे ओहरे हई, हाँ। कुल उतार के हमें दे दे। अरे बियाहवा तू करा, ले ले कुल, ले ले बेटवा, गहना बनवाए ले। ओकर आदत बियाह करे वाली बा? अरे का भयल बा भैया? अबहीं सरवा लड़िका, अबहीं तो 14-15 साल की उम्र, तब तक बियाह कइ देई भैया? जुग जमाना ना देखत है कैसन बा? का? कैसन जुग जमाना बा? अरे जुग जमाना के देखत हई। हाँ। ओकर सारे के आदत ना सही बा, न काम, न धंधा, न कुछ, न कुछ। खाए लेहे दिन भर घूमिए, बियाहवा कइ देई। बियाहवा कइ देबा, बनी जाई ना, तब फिर चिंता हो जाई, कुल करी। बन जाई? हाँ, तो करी ना, तब मेहरारू कहाँ खियाई? कथुआ में बनी? वही मेहरारू में। मेहरारू में बन जाई? हाँ। अरे मोरी माई, जैसे किरवा सफवा बन जात है। हाँ, वैसे बन जाई। ओ, सही, सही, सही। हाँ भैया। नहाए भाई? नहाए आज 5-6 दिन होइ गए। 5-6 दिन होइ गए? हाँ। अरे रोज पूजा पाठ कर नहाबी कहिया ते? अच्छा तू बियाहवा फाना, हम रोज नहाब। बियाहवा फाना, बियाहवा तो से कौन मतलब है? रोज नहाए नहाए मनाई। अरे राम राम, चल अच्छा ठीक बा, बियाहवा करीत है। हाँ। कहाँ गए, ओके पहले बुलाओ। आए, जल्दी कर। आओ। हाँ, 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 संस्कारी है, आए के चढ़ाई 10 बार दिने। ए बाबू, अरे राजू, उतरे मार दे, हाँ। गोड़ रखत है, बाबू, जुड़ा जाइए गोड़ रखे से। आए कसमत टेकत है मत। हमके आशीर्वाद दे दे बा, हमें तू। आशीर्वाद तो दे। तब मारत का है राजू? बैठ। हाँ। कहाँ घूमत है? अरे राम हो, ले ले रे। अरे मेरी मैया रे। सर्दी पकड़ ले बा बाबू। सारे हमरे ऊपर आ कर भरा जाए। एकर आदत बड़ी खराब है, देख लीजिए। देख, यही बहाने मेहरारू आ जाए, जैसे कहीं सर्दी पकड़ो, ओकरे लगा जाके नकिया के साफ करी, एकर बियाह होई। अब सर्दी पकड़ ले, का करी? सर्दी पकड़ लेबे? हाँ, और का? अरे, सर्दी पकड़ ले, ओकरे कुछ बम पोछत है, कचर दे। अरे, जा गोबर सोबर सूंघ लेबा कर, सजवा सबेरवा सर्दिया सही हो जाई। दुनिया ये करत है। गोबर पोता से? अरे, सूंघ ले, गाय गोबर जाए के दो तीन बार। अरे? ना भाऊ, ई काम ना करब हम। तब कौन काम करबे? ऐसे सर्दी सिखाई? दवाई भाई देवावा राजू। के के? हम्मे। दवाई हम खुद अपने बिना ना लाए पावत है, देखत है यहाँ ससुर परेशान है। अब दवाई लेके आई तो है पता न कहाँ से। पहले ही बतावा राजू, हम बड़ा होई गए। बड़ा होई गए? और का? कहिए तो बड़ा होई गए। अरे आज 18 साल होई गए बड़ा हुए। 18 साल होई गए? और का? करे 18 साल होई गए? हाँ भैया। हमार बियाहवा करइबा? बियाह करइबा? और का? कैसे बियाह कराई? कैसन बियाह कराई? हाँ। अरे बियाह करइबा तबे कोनो काम हम करब, नहीं करब वरब नहीं हम कोनो काम, बता देती। अरे उमरिया हो जाई तब न कराई। अब कैसे उमरिया होई, देखत है? हीरो लागत है, देखा। हीरो लागत है? और का? कौनी ओर से लागत है हीरो? ये से। अरे राम रे राम, बियाहवा तोर कराई दी सारे, बियाहवा बिदा परेशान है, बुढ़िया हमें जान खाए बे, कहूँ बियाह बिदा परेशान है, काम धंधा करबे, कुछ लइबे अइबे तबे तो बियाहवा होई। पहले बियाह करावा, ओकरे बाद काम धंधा हम करब। का कहा? पहले तू बियाह करावा, ओकरे बाद काम धंधा कोनो करब। मेहरारू आई साथे साथे करब। मेहरारू आई साथे साथे करब? और का? का? ओकरे साथे चूल्ही चौका करब, ओकरे साथे। मेहरारू के? और का? अरे वाह, शाबाश बेटा, शाबाश बेटा, शाबाश। बहुत बढ़िया संस्कार पाए, मेहरारू साथे चौकी बेलना करबा। और का? ऐसे बियाह हो जाई? और कैसे होई बाबू? ऐसे ना होई, कैसे होई? ऐसे होई? अरे मोरी माई रे माई, हे देखा यार ससुर, आज हमरे लगे तनियात है, बियाह करवाए देहे, देखत है, जो हम मरत है खुद ही, पूछत ना है हाल चाल करी, आए के गोड़ सब सोड़ दबाई देवा करी। बियाह करा रे, तोहार गोड़ और गला दोनों दबाई दे। के दबाई? हम। और का पतोहिया दबाई तो है? हाँ, पतोहिया दबाई तब बियाह करब, नहीं तो ओकर पहले बियाह ना हो। पहले हमार बियाह करावा और गोड़ के दबाई, गला के दबाई, ओके हम बताई बाद में। लड़की देख ली? तुरंते जा देखा ऐश्वर्या राय। अरे बियाह मत कर। काहे? तो जिंदगी भर बियाह न करब। अरे राजू, देखा तो हम बुढ़ात चला जात ही। अरे सही बा, बियाह कइ लेबे तो फंस जाबे, रोए रोआई न छूटी। कुछ ना, हम आजकल जमाने में शादी बियाह बहुत चलबे ना कि हमार बियाह कराओ बस। का रे माई? रोज हम तकिया फाड़ देइत है। रोज तकिया फाड़ देइत है हम। का कर तकिया फाड़ देइत है? मेहरारू प्याज में। अरे राम रे। का हो गए? हाथ। ए माई, बाऊ जाथुन का? अरे, नहीं तो जब पकड़ लिए। बियाह ना कर, फिर क्या पकड़ लिए? अरे, समझाओ, समझाओ के, बुआऊ के। पकड़ बियाह ना करता, वैसे रहता। अरे, बियाहवा तो कई देब भाई, एकर उमरिया कहाँ बा रे? भाई, तो 18 साल में बियाह कई दे नाबालिग बरे। 18 साल में बालिग होइ जाते हैं। हाँ? 18 साल में बालिग होइ जाते हैं। बालिग होइ जाते हैं? और का? पक्का? यार देखा, दाढ़ी जाम हो। अरे, दढ़िया से ना मतलब हो, पगलू। और केथा से होत है मतलब? अरे, और, अरे, बियाह वाला का करबे मेरे को लाई? अरे राजू, हमरो फैमिली होई, हमहू बढ़ाई परिवार अपन। परिवार बढ़ाई? और का? हैं? और का? अच्छा, परिवार बढ़ावे बिना शादी करत है तैं। हाँ बाबू, एक से भले दो। चल अच्छा ठीक बा, एक से भले दो। हाँ। अब हमें उठाई दे, उठाई दे, पीछे मत लग, चल ना पावत है। उठावत है, पहले सुना। हाँ, हाँ, बोल। जात है रे लड़की देखे हमरे खातिर, कौनो खूब अच्छी, खूबसूरत, पापा की परी, अप्सरा ढूंढ के लाया एक, चाहे जवन, है ना? अच्छा। एकदम नंबर एक माल रहे। तोरे माई क माल नाम रहा, माल के नाम लेबे? तोरे माई क माल नाम रहा। माई क माल नाम रहा? हाँ। गलती हो गई बाबू, गलती। सुंदर, सुंदर। हाँ, सुशील। सुशील। हाँ। ओकर नाम रही सुशीला। सुशीला? हाँ। सुशीला तो हमरे मौसी के नाम है। का सुंदर राय घूर के ना? हाँ, सुंदर एकदम। अप्सरा रहा है। एकदम तावा के परी के नाही। तावा के परी। तावा के पेनी के नाही। नहीं। अरे सारे, ऐसे सुंदर तावा से पापा की परी लाया बस। पापा की परी? हाँ। चल ठीक बा, हट जाए दे हमें। तुम नंबर एक के लाया? एक नंबर के लाई। रुका। का रे? जा गोबर सूंघ ले, बिदा। एमे मत पूछ, जा गोबर सूंघ ले। सर्दी पकड़े बा। हाँ, सर्दी कब सिखाई? हट, मैं जाए दे। जाए दे, ज्यादा बोर मत कर। हाँ, लेके आया बढ़िया से। हाँ। अरे, कहाँ दादा, कहाँ जाते हैं? बड़ा हरियर कहीं ले आया। का? कइनिया हरियर ले आया, जुरात जाते हैं। अरे, कइनिया हरियर का ले यार, ये लड़कियों का कार से एकदम कटियाई बा, हमें सही लागत है ऐसन कहीं गांठ वाली। चला ठीक बा, बचत रही। हाँ, अरे यार, जात रहे हम तनी ने। कहाँ? उहे अपने लड़कियों भी देख के कहे तनी लड़की उड़की कहा से शादी कर दे, हमरे माई कहा, उहे सरवा कहा, हमारा 18 साल उम्र होई गए, बियाह करब। आय, ओकर जवानी सारे करी का? तुम्हें पता है वो 18 साल का होई गए? अरे सरवा कहा थे कि हम शादी कई के हमें ही पता चली है, उसे पूछे, हम कहे सदिये करे बड़कोई ना पाए, हम कहे ओके बिदा, जैसे लड़कियां हाँ खुल के ना बोल पाए, ना तोहरे लड़कियों दूसर के पैदा करे रहा का? अरे भैया, दूसर के का, हमार लड़किया दूसर के पैदा करी? तब राजू, तुहे ना पता बा कितने साल के बाऊ? अरे, छेड़ी ला है। भाग भाग छेड़िया किहाँ जाई, ओकर पछिया उठाई लेई। बार बार छेड़िया किहाँ सोहराई, ओकर पछिया उठाई। दो तीन बार ऐसे करे, सरवा हम पहुँच गए तब तक। हम कहे, "भैया, छेड़िया कहियो सरवा गलत कांड न कई दे, नहीं गाँव भर बर्बाद, बदनामी हो जाई, तोहार लड़कियों सरवा छेड़ी के साथे ऐसे बलात्कार कई दे।" आजकल जमाना जानते हैं। छेड़ी के बच्चा की जगह लड़किया हुई है। हाँ, यह हम चक्कर में ओकर सारे तबाही ही होते, तुमकर कहा थी, कौनो भगही लड़की बताओ, भगही। अच्छा, जौन कई बार भाग। हाँ, कई बार बुजुर्ग भाग, पूछे लगे, ओकरे साथे जब आई, ओकरे लगने, तब देखी तो सरवा कितना चौचक बाऊ। भगही लड़की जानत हो के का कहत हन? ओके कहत हन पापा के परी। अच्छा, पापा की परी, हाँ, वो सरवा कहा पापा की परी। हम कहे नाही, पापा की परी। अच्छा, तोहरे समझ ना आवत रहा ना, जौन भाग जात हन बार बार घरा से, हैं? वही के नाव होत, वही कहत हन पापा के परी। अच्छा, वही पापा के परी कहत हन। हाँ, तो वही चाही का ओके? अरे, वही के कराई देते यार। जौन पापा के परी है ना, लड़किया जौन ओके हम देखे है। अच्छा। चलता तोहरे लड़कियों के देख ले, दोनों के मेल बैठा हाँ, चल, चल, लड़कियों को हमरे देख ले, घरा बा हमरे लड़कियों। चला। हाँ ना, चला। हाँ, चला, चल। ए भाई, चल। चला आवा। अब तो भैया हमार बाऊ हमरे बिना लड़की देखे गए हैं। या, हमरो बियाह होई, या, अब तो हम सेजित रहा। आह, मेरे भैया कैसो भगवान हमार एक लड़की कैसो सेट करवा देते, बाऊ गए हैं। बस अब तो आओ दादा, जल्दी आवा। बे यार, आज एकदम मरे पटका है का? अरे, तोहरी के नाही लवंडा है, चापे चला जाते है। जिंदगी खराब है, वो कैसो कैसो गए वहाँ सब। अबे कौनो देख लेबा सुंदरी, छटके लगबे। अरे सुंदरी के ना देख के छटकित रे। तब का बुढ़ियन के देख के छटकत है? अरे मोरी माई रे माई। अरे बैठ। बैठ। हाँ। हम बैठे तो बोलावा, कहाँ बा तोहार लड़किया? हाँ। ए पकौड़िया, पकौड़िया। देखा पकौड़ी निकल गया पीछे से। अरे यार, लड़किया का नाम पकौड़ी है। अरे हम सोचे चिल्लात ए पकौड़िया। का बा बाऊ? अरे बाऊ। कैसन तोहार गोड़ धरत बाऊ? अरे सरो, लड़का हमार बहुत है। चाचा है? हाँ, चाचा है। अरे, हम तो कहे ससुर ले आके आवत है हमरे खातिर। अरे, ससुर ना है, अगुआ है ने। अच्छा, अच्छा, सॉरी, हाँ, सॉरी। गोड़ रख। अरे, सही से गोड़ रख, मत्था टेक ले अगवा। अरे, राजू, तोहार मत्था टेकावत है, लेके भारत है। को राजू, तोहार लड़का है सबसे बड़ा बेवड़ा है। का कैसन भैया, लड़का हमार बेवड़ा कहाँ हुआ? अरे, तुम्हें देखात ना माना रहे का? का बा? अरे, ई देखा, पगले की निशानी है। ई फैशन है, फैशन। ई का खेत में नानी में पहिराई का तो? अरे, उ बतिया ना रही। मतलब भैया, राज के बात ई हो कि जब ई पैदा होत रहा, तो आधा जौन चाँद रहा ने, आधे देखात रहा, ई सरवा कुल कमवा आधा करत है। कुल काम आधा करत है, देखा आधा ही ऐसे। ए भैया, एकरे साथे कौनो लड़की बियाह ना करी है। हाँ? जब ये आधा ही कमवा कहीं छोड़ दे, तो पूरा के रे करी? उ वाला पूरा कइ देब। और देखा, कहा उ वाला पूरा करी, एकरे समझदारी बा। और कोई काम आधा करी, उ वाला पूरा करी। अरे, भुलाई जाए रस्तों में। हमारे याद बहुत तेज बा। नहीं भुलाई ना, बहुत पक्का खिलाड़ी है। भुला तुला तो ना। देख ले बढ़िया से। भुलाई जात है। हाँ? देखा था गोड़ यहीं धरे के रहत, यहीं धरत रहा। अरे, के समझदारी ना बे, थोड़ा ये दिमागवा का बहा हई। देखा तो लोग दोनों जने के ना बात मानब हम। एक बूढ़ा आइन। माई! ए, माई, हम सुनत है? थोड़ा जी सियारे के नाई तो हुआ गया। अरे, का सारे कुल खुआ है यार, बैल कहाँ से का दिमाग का बहा था? माई यार पूछा। एके तो राजू कौनो दुआ लड़की में पूछी। एके? ठीक है। अरे, तबे कहा था, कौनो भगनी उगनी लड़की है, भागे पराए वाली, हुई खाते कर दिया करा। परी चाहिए। हाँ, 10 दाँव पापा परी काम उड़ी बे। हम उड़ी थे। हाँ, 10 दाँव उड़ी बे। चली? दौड़ी। माई से, माई। जवन हऊ, हमें लगत है ना झूठ बोलत हैं। हाँ भैया, छिपावत ई कैसन बा लड़कियों तोहार? अरे, अच्छा है ना? नहीं, निक लड़कियों भैया। कैसे निक बा देखत हऊ, ई इस तरह शर्ट पहिरिया थे, तू पहिराए रहू अपने लड़के के। अरे भैया, का था? ए माई, ए, ई फैशन है, अमेरिका सीख के आए है ई। बोली थे तो कहा फैशन है। हाँ। फैशन बनाए के आए कहा फैशन हो? कहाँ रहा है ई लड़के बा? ई? हाँ। अमेरिका डाल रहा है। अमेरिका ना, लंदन का रहा है, यही सब घर में रहा तो खात और कहाँ रहा थे? बेटा का डांस करत बा? अरे तो तू का करत रहिया? तो तू ऐसे ऐसे करत रहिया का? के? तू? अरे हम ऐसे ऐसे ना करत रहे यार, उ बचपना ही ओकरे कहा थई लकवा मारे बा, हम ऐसे दिन पैदा भवा उ। इतना कुल कमी लेके पैदा भवा, के बियाहवा करी भैया? अरे यार, कौनो भागी पराई होई, होई साथे कराई देते एकर बियाहवा, कैसो हमरो जिंदगी। तोरे गाँव में कौनो अड़ोस पड़ोस में कौनो अच्छी होए पापा की परी? चला, वहीं धर्मशाला में एक पागल आए, वही करा दे। हम पगले से करब? हम इतना अरे, जब तक खुद ही पागल है, तो पगले के साथ करबे ना। अरे यार, ई पागल नाई बे। पागल नाई बे, कि जैसे बा, कौनो कहा थे, कौनो समझ बूझ के दो चार अरे, बताओ। ना जनता, वो ऐसे ऐसे करत है। ये एक ठे पहिर ले, एक ठे पहिरबे न करे। अगवा तोपे रही, पीछे खुला रही। अरे राम राम, हाँ, हाँ, उस कराई दे। एक ऐसे लड़की चाहिए। नहीं राजू, हाँ। हम पापा के परी लेब। अरे, अगवा तोपे रही, पीछवा खुला ही रही, ऐसन ना लड़की मिलती, बहुत कम लड़की मिलत थी ऐसन। का राजू? 100 में एक लड़की ऐसन होती। पापा के परी जाना इतना बढ़िया लड़की बड़ा बताओ बड़ा बार ना रहा। हाँ। ओकर इतने बड़ा बड़ा बार बा। दौड़ी, दौड़ी। दौड़ी ना? दौड़ी। कौनो बात ना, हैप्पी कट कटवाए बे। अच्छा। हम हाँ। कटवाए लेब ओकरे साथे। तब तो ठीक बा। ठीक बा? हाँ। माई पूछ रहे, रिश्ता मंजूर? हाँ भैया, मंजूर बा, कराई। मंजूर बा? हाँ। बिहान चली, कै बजे चलबा? चला, सुबह में चला। एके लिया के न चले पड़ी? अब और चला। नहीं, लिया के चला, ऐसे हो बा, ऐसे ही हो बा। हाँ यार, सही भाई, एक लिया के चला। देखा कितना खुश बा। लागे, तोहार कुल खर्चो बच जाए, वही लागे बिया का चला, चला जाए। ये कैसे तान उन तोड़त बाबा इसे? अरे, हाँ, हाँ, शादी है। अरे शादी होई इतना, हाँ, शादी नाच नाच बताओ, क्या शादी होई भाई? दिन पड़बे नहीं करता, तब तक पेट में चूहा कूदेला। पेट में चूहा ना है, कुत्ता कूदत बा शादी करे खातिर। देखा, इतना केहू लड़के उतावला होते हैं शादी में का? इतना ही खुश बा? अरे भैया, तब तो वो पगले ठीक पड़ी, हाँ? एकरे बिदा पगले चल ठीक बा। पड़ी। हाँ भैया? हाँ। चल, चल घरे। अब बिहान हम आई सुबह में तोरे घरे, बिना खाए पिए चली कहीं देख ली। चला ठीक, दे, वो अरे तो लिया खाई। हाँ, लिया खाई। हाँ। हम जाते हैं। गोड़ छुअत है। हाँ, गोड़ छू, गोड़ छू बढ़िया से। गोड़े गिर गए, गोड़े गिर। हाँ। अरे, हर गए। अरे, इतना ऐसन गोड़ धरा तो हम गिरिया थे। अरे, ऐसा गोड़, इतना संस्कारी है ना। हमारे साथ ही। और का? माई। खुशी के मारे गोड़ हाँ। चला भैया। अरे, खुशी के मारे। अरे भैया, मार गोड़ मत। तोरे घरे मार गोड़ मत। मनई के ना हम का भाई? बाबू है। अरे बाऊ, थई तो बार बार मेरे गोड़वे रखबे। अरे तू हमार शादी करा तो इतना बड़ा काम करते हैं, तार गोड़ में धरी। इतना बड़ा काम करते हैं? और का? हम गलती नहीं ना करे जना। हाँ? चट्ठ मनई ना लिया काहे ना होते, ना लतिया के होते। अरे हम एक लतिया होते, तू एक लतिया होते। काहे? नहीं, अकेले अकेले दिखा देते। एकरे पगला के पगलेपन पे। हाँ, ए भैया, चला ठीक बा, जाने? अब तू चला, अब हम के लिया जाते बिहान आई सवेरे। हाँ, जात है, ठीक है ना? जात। जय राम भैया, जय राम। भैया, जय राम। जय राम। चलो, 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 घर में चल। चल, आ, हो गया। चल। हाँ। ऐसे तो करे चल, तो बियाह मामा। हाँ, ये देख ले। हाँ। हम ना हो।